हमर बूढ़ा करे झगड़ा सखी, बजरिया घूमे जाई कैसे? हमर बूढ़ा करे झगड़ा सखी, बजरिया घूमे जाई कैसे? अपने बूढ़ा के कैसे मनाई, बजरिया घूमे जाई कैसे? अपने बूढ़ा के कैसे मनाई, बजरिया घूमे जाई कैसे? घर के कुल काम बूढ़ा हमसे करावे, घर के सब काम बूढ़ा हमसे करावे। खटिया पे बैठी फेसबुकवा चलावे, खटिया पे बैठी फेसबुकवा चलावे। हम अपने जियरा के केतना तरसाई, बजरिया घूमे जाई कैसे? हम अपने जियरा के केतना तरसाई, बजरिया घूमे जाई कैसे? हम अपने बूढ़ा टूढ़ा के कैसे मनाई, बजरिया घूमे जाई कैसे? हम अपने बूढ़ा टूढ़ा के कैसे मनाई, बजरिया घूमे जाई कैसे? राम दे कही तो बहिनी, ढेर दिन होइगे बजारे नाहीं जाए पाएन। हमार एतना मन करत गरम गरम चाट खाए कि अब तोहरे लोग से का बताई बहिनी। अरे जिज्जी, तू तो हमरे मन के बात छोरि लिहो। निरहू के दुकनिया पर से चटवा खाए ढेर दिन होइ गया है। राम दे कही थे जिज्जी, मौका मिले तो निकर देवा जात आज। अरे ललका जिज्जी, मौका निकरबू तो मौका निकरी नाई। हम तो कही थे मुरई उरई उखाड़ के दे ही गाज। अउ एक झोरा मुरई ले लो, चलो बेच के ही बजरिया में चाट उट खा लियो जा, तब ही लागे घरे चला जा। अच्छा, अउ हेरत हेरत बूढ़ा आई गेन खेतवा में, तब का हुई? तब तो भद्दरे होइ जाए जान। हाँ जिज्जी, सही कही तू। कुल चाट खवाई निकाल लिहा बूढ़ा। अरे ये बूढ़ा जौन हिन तौन हइये हिन, लेकिन उनके जौन दुइ चुरकाहा बहिन आए हिन, वे तो और आग लगा दिहिन कि बर जाई तुरंत। इहे जान लो बहिनी, कब्बो बदा नाहीं होत कहूँ बाहरे निकरे इनके दुनो जनी के मारे। दुआरे पे बूढ़ा बैठे हुक्का चढ़ावे, दुआरे पे बूढ़ा बैठे हुक्का चढ़ावे, अपनो पिए अपन बहिनी के पियावे, अपनो पिए अपन बहिनी के पियावे। सबके सेवा करे में रही जाई, बजरिया घूमे जाई कैसे? सबके सेवा करे में रही जाई, बजरिया घूमे जाई कैसे? का रे ललकी, ई बूढ़ा के बहिन कै दिन नहीं है अपने घरा? का जाने जिज्जी, एक झोरा कपड़ा उपड़ा भर के तो लाए हिन। लागत तो है कि एक आध दो महीना रहबे करिहैं कम से कम। अरे मोरे मैया, राम दे बताई था ललकी, तो एक महीना रुक गइन दुइ चुरकाहा मौसी, तो घर भर में सबसे मुड़ फुरौवल कराई दिहैं। हाँ जिज्जी, बतिया तो सही कहा थियो, के सहुरवे ऐसे हैं। कल ये देखो नहीं जिज्जी, पहुँचते केस आग लगाए हिन। लागत हो बहिनी कौनो उपाय करे के परी, जौने जल्दी से दुइ चुरकाही मौसी भागे हमरे घर से। राम दे बहिनी, तोहरे सब इहे कहत होबू कि मोटकी बहुत खराब ही, अपने मौसी के नाई रहे दे दिया। लेकिन बहिनी, जनतू नाई तोहरे सब जनी, इतनी कलाबाज हिन हमरे बूढ़ा के बहिन कि हम का बताई अब। बस इहे इतना जाने लो कि जहाँ बरत नाई रही, वहूँ फूक दिहा, बरी जाई। तब बहिनी का करी, घर तो अपन हमें बचाही परी ना। जिज्जी, कौनो जुगाड़ लगाऊ तू, जौने मौसी दुइये दिन में यहाँ से फरार होइ जाए। हाँ, दिमाग लगावे परी। का करी, का करी, का करी, कौन दिमाग लगाई? हाँ, आई गे आइडिया। का सोची जिज्जी, का सोची? हाँ जिज्जी, का प्लान बा? अच्छा, ध्यान से सुनत जा दोनों जनी। हाँ जिज्जी, बतावा, का करे के बा बड़की जिज्जी? देखो, आज मौसी कहे हिन कि हम मुरई के साग खाब। हाँ, हाँ जिज्जी, हमसे कहे हिन मौसी। यह दखिनहा, मुरई के साग ले हमरे खातिर बना दे खूब बढ़िया चटपटा। हाँ, तब बस मुरई के सागवा जब बनाई लिहो, सबके हिस्सा निकाल दिहो और मौसी के हिस्सा वहीं कराही में रहे दिहो। ऊ काहे बड़की जिज्जी? करहिया सहित मौसी खइहैं का? बक भतार काटी, बकलोले है काटे। अच्छा बतावा बड़की जिज्जी, बतावा। बक दखिनाही, मौसी नाई खइहैं ओका, ओका बड़की जिज्जी खइहैं। हाँ? यन्हे देखो, जुल्फाहो भतार काटो के। अरे ओका हम नाई खा। का रे दखिनाही, मिर्ची पाउडरवा बा ना पैकेटिया वाला? हाँ बा जिज्जी बा, अभी एक पैकेट धरा है। उहा मिर्ची पाउडरवा वही सगवा में खूब ढेर कुल मिलाई दिए। अच्छा, अच्छा जिज्जी। मौसी के दलिया सब्जिया कुल निकाल लियो कटोरिया में और खूब ढेर ढेर मिर्चा मिलाई दियो। चार चार पाँच पाँच चम्मच मिलायो कुल में और दई दियो मौसी के, खाई लिहैं। तब मजा देखियो। और एक्के दिन नाई, संझा सुबेरे दुपहरे, चाहे जब चाहे जौन दियो खाए के मौसी के, कुल में चुप्पे से मिर्चा मिलाए दियो। कहा थे ना बिहाने भागी गई मौसी, तो हमरो नाम मटका नाई। अरे वाह बड़की जिज्जी वाह। हाँ, प्लान बताई, जौने दिन मौसी जइहैं घर से, वही दिन चला जाई बाजारे, और खूब जम के चाट चाउमीन जलेबी खावा जाई। हाँ रे ललकी, सही कहे ते। अच्छा चला अब घरे चला जा। भागा जिज्जी भागा, हमहू पटकी। हटा हटा ललका जिज्जी, हमहू पटकी। ई, ई, अरे हे दखिनाही, पेड़वा में बाझी रे, पेड़वा में। अरे मोरे मैया, ई तो डरिया में लटक के जाए के बोझा बा। रहे दे दखिनाही, रहे दे वैसे। अब अइहैं झिनकू के बप्पा तो उतरवाई देब हम। हे जिज्जी, कहाँ गई बूढ़ा उढ़ा, देखात नाई हिन। अरे गए होइहैं बहिनी कहूँ घुमावे टहरावे अपने बहिनी के। अच्छा चला छोड़ा, भले चली गई मनपसंद घूमे, चला अपने अपने काम में लग जा सब। किराए तू जल्दी जल्दी जा, खाब बना। ललकी तू जा, पैकेट में के मिर्चा निकाल ले, कम से कम आधा पैकेट निकाले। ठीक बा जीजी, ठीक बा। अच्छा जा दुनो जनी बनावा, हम जाए तो दुई मुठा घास लिए आई। अरे जीजी, संझा के मजा आई, संझा के रसोइया में। हाँ हाँ, मजा तो अइबे करी। अब आई असली मजा। खुशबू तो बहुत बढ़िया ना आवत है खाना में से। कहो दीदी, तोहार पतोहिया तो बहुत बढ़िया खाना बनावत है ना। हाँ बहिनी, हमार पतोहिया बढ़िया खाना तो बनावत है ना। लावा खा देखी तो खाना। खा खा चुरका, हम उसे बा खाबू तब पता चली। यह दुनिया के जौन पता चली तौन चलबे करी, सुबेरा खूब तगड़ा पता चली। अरे मौसी खाओ खाओ। हाँ मौसी खाओ, तोहरे मनपसंद के मुरई के साग बा, दाल बा, सब्जी बा, भात, रोटी, सलाद, कुल तो बा, खाओ। खाओ, नीक लागी घटी तो और देब हम, खाओ तू। हाँ बहिनी खाई था, शुरू तो करे देबू पहिले। हाँ शुरू करो मौसी, शुरू करो। लागत बा पाई गेन मजा का। अरे दैया हो, अरे मैया हो। का भय रे बहिनी, का भय? काहे के लोटे आ गए थे? अरे मोरे मैया हो, अरे मोरे मैया, अरे दादा हो, अरे माई हो, अरे बाप हो, अरे बापा हो, अरे दादा हो। अरे ललका जीजी बहुत मजा आवत है। अच्छा चुप्पे मारा, नहीं तो बुढ़िया बब्बरी जाई देखते घरी। अरे का भय हमार बहिनी, का भय तू है, का भय? एक एक और खाते भर में का होई गया? अरे दीदी, मुरई के साग बना है कि मरचा के? अरे बाप हो, कना ओनो फाटे लग। अरे दादा हो, अरे बापा रे, अरे मोरे मैया रे। भगतू बहिनी, कब से हम खात हई, हमें तो तीते नहीं लाग। छुट्टे में नौटंकी फैलाई ही तू। अरे दीदी, हमरे बच्चे तुका विश्वास नहीं है? हाँ? अरे राम हो, अरे बाप हो, रहा ऐसा होता। अरे दादा हो, पानी, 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 अरे पानी क्यों दे, पानी पिया दे, पानी दे हमें। अरे राम हो। रह जा मौसी, रह जा, पनिया लावत है, रह जा। जा रे दखिनही, जा पनिया ले दौड़ के जा। भतार काटो, खाना दे दियो, पानी ना दिहो। ये तोहरे सब जनी के माई सिखाए हिन। अरे नाही अम्मा नाही, ताजा ताजा पानी लायन भर के, लेकिन भुलाई गन दिए के। घर में बाल्टी में धरे हन लाई। अरे राम हो, अरे माई हो, अरे दादा हो, अरे अम्मा हो, अरे बाबू, अरे राम हो, मरी गए, अरे दादा हो, जा रो जा, अरे बाप रे, साग नहीं रहा, अरे बाप हो, हम जानत हूँ, तो इनके घर हम रुकबे नहीं करी। अरे राम हो, मरी गए, अरे राम हो, करवा के धुआं निकला था, हुर्र हुर्र, अरे बाबू, अरे दादा, अरे अरे बाबू, अरे राम हो, मरी गए, अरे राम हो, कौन सब्जी खिया देना रे? ये ललका जीजी, मजा आइल कि नाई? अरे दखिनहा, बहुत मजा आया।